कहो मोटका, सबेर होए नाई पावत कि चाय बिस्कुट लेके बैठ जाते हो तू। तनका छोट कप में पिया करो चहिया। ऐसे देखत ही गैस वजन केतना तोहार बढ़त जात बा, और तोने तोरे अकिल नाई होत बा। हर डॉक्टर ये मना करातीन कि चाय बंद करो, चाय बंद करो। और थोर बिस्कुट नहीं मिला तो 10 बिस्कुट बा, और बढ़ के मग्गा चाय पियती हो तू। अम्मा, अगर इतना हम खाए पी ना लेई ना, तो हम सवेरवा उठ के चल फिर नाई पाइबे, का बात जान लो। इतना तो हमार खुराक हइये बा सबेरे सबेरे भाई, एका कटी टोका ना करो। और नाई तो ई कहो कि हाँ, मोटका तोहार पतोह काम करिहे, तो ई नाई हो पाई। एका बात ध्यान में रखो, इतना हमरे खाए पिए पे निगाह ना डारा करो। इतना तो हमार अबहीं सबेरे सबेरे खुए। देखो अम्मा, हमरे थकान लागे लागत है, जो हम खाई पी ना, हम नाई रह पाइत अम्मा, उठ भी नहीं, हमार यह मना कहत हम काव खाई ली, काव खाई ली, काव खाई ली। जिज्जी चलती खेतवा में चले के रहा, भैंसियो कर दी चारा ओरा कुछ नाई बा, बेचारी खड़ी बा, चल तू घास काटी लाइत। चलो सबेरे चल चलिए, शायद घाम इतना होता गर्मी में, तनके चलो दखिना जिज्जी से कह दे कि अपन खाना पीना बनाइए, चलो हम लोग ले आई। नाही दखिनहियो के लेके चलो, का करो का छोड़ के चली? और नाही तो कि तो तू जाओ अकेले ले आओ, हम तनके भैंसिया के जौन बा तनके काट कूट के डार दी, तब तक नादम में का बांध देत। अब भैंसिया दुहू के बा, तो जातू तू ही और दखिनहा दोनों जनी चली जाओ, हम यहाँ का कमवा देख लेई। हाँ, सही तो कहती बा मोटकी, जाओ तुम और दखिनहा चली जाओ दोनों जनी। का जिज्जी, अम्मा कहत रही तुहे कि बलावती हैं, का अम्मा बलावती बाटी? अरे हम कहत बाटी कि हम भैंसिया का हौदिया में बांध देई तो भैंसिया दुहू के बा तो काम ढेर बा, अबे कुछ भय नाई बा, तो तुहू और ललका दोनों जनी चली जाती खेतवा, घसिया तूर लौती। और एक बात और कहबे रहन, अच्छा भय अम्मा चली गई। अरे चिघारू भैया के खेतवा में बड़ी लौकी फरी बा, तूर लौतू तो नीक रहा, तूर लाओ तो ओकरे बाद उहे बनावा जाई। पाँच छह ठो वही झोलिया में दबाए लाई, घसिया के नीचे धई लिहू, ठीक बा? ए हाँ जीजी, सही कहत हियो। अरे देखन दादा, यस छिक्के फरी बा, यस छिक्के फरी बा कि काव बताई। लेकिन जीजी हो, सबेर का टाइम बा, पता चले कहूँ चटकीला जीजी होइहैं तब का होई वाला, बहुत गड़बड़ होइ जाई जीजी। अरे नाही, वो सबेरे सबेरे कामे धामे व्यस्त रहती, कहाँ इतना टाइम मिलत है उन्हें। जा दोनों जनी जा। चलो जीजी, झोलिया हम लेके चली, एक के झोली लेके चला जाई, दू दू ठो लेके चला जाई तो थोड़ा सबका डाउट हो जाई कि हाँ कहूँ हम झोलिया लेके चलत बाटी। चलो, आइडिया तो एकदम सही बताई जीजी। जा फिर चार छह लौकी आज तूर के लेके आई। अरे छोटकी, देखत है, मारी लौकी, मारी लौकी के पर फाट बा एतना लौकी। आ एक लौकी चटकीला जिज्जी नाई देती, एतना मीठ मीठ बोलथी जैसे केतना सगुआ, लेकिन एक लौकी मजाल है दइ दिए। रमवा के मर्जी हो, केतना लौकिया उनका फरी बरे। खाली लौकिया दुई ठू खाली ऊपर घसिया धई लीन जाई, लौकिया लेके चल, 8-10 लौकी तूर के आज उठा ले चला जाई। हो देखा गजब है, गैस चटकीला जीजी इतनी चतुरी है। अब इहे हमरे खेते में होत तो देखती रोज अउती, "ए बहिनी, तोरे जेठे के पेट पिरात बा, ए बहिनी, आज लौकिया का उझी बनाइब, ए बहिनी, आज रायता बनाइब, ए बहिनी।" दुनिया भर के नखड़ा करती रे। बतिया सही नहीं बा। गजब है चटकीला जीजी, आ एक लौकी एतना दिन भर दीही नाई। हाँ, दूरिया से तो हम देखे रहन, तबे हमार मना कहत रहा कि उनके खेतों में बड़ी लौकी फरी बा, बड़ी लौकी फरी बा। सही कहती हऊ जीजी, लौकिया देख के दादा, अरे बाप रे, इतनी मोटी मोटी भई बा, गजब, केहू नजरियो नाई लागे इनके खेतवा में, गजब जीजी। सही कहत बाटी रे, अब इहे अपन लोग का खेत हो, दुनिया हहरी डारत। अरे मोर रमवा हो, छकी के फरी बा दादा लौकिया, तूर तूर लौकिया तूर। अरे माई, नीचवा धरबू डेलरिया लेके खड़ी बाटी, झउआ नीचवा धरबू तब तो उतार के जल्दी जल्दी तूर तूर धरा जाई, पता चली कहूँ से कौनो लखत होइहैं, जाए चुगली कइ देइहैं। अरे ढेपिया बड़ी मजबूत बा रे, गलती बैठी चक्कू लिया आवे के रहा, काट लेंगे होत खच खच। अरे जीजी, जल्दी जल्दी तूर लियो। वाह रे बहिनी ललका, देखे दखिनहा, गजब चोरावती बाटिउ दादा। अरे जब तोह लोग के लौकी त हमरा मांग लिहे होतू ददई। यस बताओ, झउआ लइके आ हई, हमार लौकी तूरती हई। हे भगवान, एतनी चोट्टी ना हो तोरे लोगन। चला अब तोहरे घरे अब के सोरहन देख। अरे जीजी, हमरे लोग तूरत नाई रहन लौकिया, हम लोग खाली चेक करत रहन, देखत रहन। हम तो घास ही काटे आ रहन जीजी, हम लोग तूरत नाई रहन दादा लौकिया। तू तो गजब सोच लियो हम तूरत हन, देखत रहन कि पाकी बा लौकिया कि अबही नाई। अरे बाप रे, ये कहाँ से आई यही चटकीला जीजी? दादा, कौन अगिया लगाइस गए? अरे जीजी, हम खाली ऐसे देखत रहन कि देखी लौकिया करियर भय अबही तूरे लायक कि नाई। और हम का करे तूरब, अगर हमें जरूरत होई तो हम तोसे मांग नाई लियब। भल बेवकूफ बनावत हो बहिनी, दोनों जनी ढेपी पकड़ पकड़ खड़ी रहू। वो तो हमरे से इतना तेज चिल्लानी ना होई तो तब तक तोह लोग के हाथे में आई के होत लौकी। ई हम बेचे करती लौकी इतना मेहनत से बोआए बाटी, कितना तो हमर लेबर और मजदूरी लाग गए बा। तोह लोग का का पता बा? हो देखो। कस कहती बाटी बहिनी, चला, चला तोरे बूढ़ा से अब्बा करी थे रहन हम। हो देखो। जीजी, हमरे लोग तूरत नाई रहन, हम तो खाली चेक करत रहन जीजी। अब जाए दो घरे, जाए के और हम ना दियो जीजी, हम लोग तो आ रहन घास काटे। जीजी, हम लोग का गलत समझत बाटी, हम लोग चोर लागत बाटी? हम लोग चोरी करब? काहे हम लोग चोरी करब भला? हाँ, अगर हमरे लोग के जरूरत होई तो हम तुसे मांग नाई लिए। अब हमरे इतना नाई बा कि महा मांग ली, हमार जेठानी हुए, हम का करे चोरी करे ला? और वो लौकी सरी चीज कौन के लौकी है, खात है? इतना हमरे केहू खाबे नहीं करत लौकी। बहिनी, तोरे लोग केतनो बहाना बनाओ, केतनो झूठ बोलो, हम अखिए देखे ना, हमारा अखिए तू झूठ कहत बाटी, गजब कहत बाटी तोरे लोगन। हाँ, बताओ, हमरे खेते में झउआ लइके अब आई के गजब लौकी तूरत ही है, इनके लोग के शरम नहीं लाग, दूसरे खेते मन के अब गजब लौकी तूरत ही। चला बहिनी, चलो घरे चलत जाओ तो बताई तो, उठाओ अपन झउआ। ये काकी, देखत बाटी अपने पतोहन का हाल, का करती हैं हमरे खेते में? का भरे चटकिलिया, काहे इतना गुस्सान बाटे भला? का हमार पतोहिया गई? हमार पतोहिया गई खेते में वो घास ही काटे, का हमार पतोहिया कह दी? का भा ललकी, ते काहे इतना दुखी बाटे? घास ही काटे नाई, घास ही बहाना गई हमरे लौकी तूरे। वो तो कहो हम बंद से पहुँच परे, हम सोचे सबेरा दुनिया तक के जाई, एठू लौकी तूर लाई बनावे करती। और वही नाते हम खेते में गए और देखे ने दोनों जनी लपकी रहा एकदम मार लौकी तूरे करती। वो तो कहो पीछे से पहुँच गए, नाई आज हमार कुल लौकी ये लोग काट काट तूर तूर लेके चली आए होती। कहो, तोहरे दोनों जनी लइका भय बाटी भला? हाँ? लौकी चोरावे गए, अरे कहे होते 20 लौकी मंगाई दिए होई, तो लोग कितना खाए के मन रहा। गजब बताओ, ले हाल गए रहो खेतन तोहरे लोग लौकी चोरावे। नाई अम्मा, हम लोग खाली चेक करत रहन, चोरावे नाई गए रहन हम। हम लोग खाली चेक करत रहन कि देखी लौकिया तूरे लायक भय बा अब कि नाई भय बा। हम काहे चोराई लौकी? अरे बाप रे, चटकिलिया पहुँच गए ददई। का भा चटकीला बहिनी, काहे इतना गुस्सा में भय बाटियो? अब भला काहे ये लोग चोरइहैं लौकी? हाँ, घास काटे गए रही भैंसिया करती, वो हम कहन कि जा जा, हम तो हमें खुदे जाबे रहन, तो कहीं कि नाही, हमरे दू जनी जाई काट लई, हम भैंस वैंस दुहे के रहा, बहुत काम रहा। अब बहिनी काहे लौकी चोरइहैं भला हमार देवरनिया, यस काहे आरोप लगावत हो बहिनी चोरी कहो? देखो जिज्जी, हम झूठ नाई बोलत बाटी, अपने दोनों देवरानिन से पूछ लियो। कहाँ गई हो दखिना, तक के यहाँ आओ तो, काहे मुँह लुकवाए बाटी तू? करे दखिनैया, तो उन्हन के चारी ओरिया ताकी के तब कुछ करे के रहा ना, कहाँ फंसी गई तोहरे लोगन? नाही जिज्जी, हम लोग तूरत नाई रहन, हम तो ऐसे देखत रहन, चेक करत रहन, तूरत नाई रहन जिज्जी, गलत फहमी होइ गई जिज्जी के। देखो काकी, हम झूठ नाई बोलत बाटी, हम सही सही बोलत बाटी। ये लोग हमरे खेते में और चोरी किए बाटी। ई कहो को तूर नाई पाई है, तूरे नाई बाटी, लेकिन तूरत रही, दोनों जनी का रंगे हाथे हम पकड़े बाटी। हम एमा झूठ एक पैसा नाई बोलत बाटी। आ इनके लोगन से हमरे सामने चाहे नाही नाही भले करती हैं, लेकिन इनके लोग का अंदर से आत्मा जानत बा कि लोग चोरावे करती गए रही। ये लोग ई काम सही नाई की, हमरे खेते में जाई के इनके लोग के शर्म नाई, ये लोग लड़का वहाँ है। अरे कहे होती हम दू ठो चार ठो लौकी इन्हें दे दी हो, इतना खाए के शौक हुआ रही। लेकिन इस तरह से बताओ कि वो खेते में का कोनो चीज हुए और ते लेके जाओ, चुराई लियो, खाई लियो। और हम विश्वासो नहीं परी के दादा, हमरे पटीदरिया में का केहू ऐसा काम कर सकत है? देखो बहिनी, हम यह बात कैसे विश्वास मानी? देखो बहिनी चटकीला, अब सही नाई करती हो तू। सरेआम चोरी के इल्जाम लगावत हो। एक लौकी हमार देवरान लोग चोरा के लाई, जौन तू ऐसन कहत बाटी हो, तोरे कहतो नाई तनिको सोचत हो कि हमार बाई पटीदारी हुए, हर सुखे दुखे हमरे लोग खड़ा रहित है। हमार देवरनिया तुहे चोर नजर आवत ही, बेचारी सिर झुका झुका खड़ी बाटी, काव समझी लिए बाटी कि चोर है? ठीक है, केहू खेते में, केहू मेड़े, केहू किनारे जाए ना। अरे हम होई तो ताकित ना, थुकित ना, और तो जाए दियो। यह तरह से इतना गुस्सा में इतना आग बबूला भय बाटी, वनन के इतना सुनाए, ऊपर से होत देखो, कुल मुंह बंद कइके बैठी बाटी। अरे बड़ी हो तो ओकर लिहाज करती बाटी, वननो के मुंह बा बोले करती। देखो बहिनी मोटका, अपने औकात में रह के बात करो, जरूरत से ज्यादा बोलती बाटी, ठीक नाई बा। और काकी बुढ़ाई गऊ तो जाके सीखो कि हम झूठ नाई बोलत बाटी, हमें बेवकूफ बनाए हो तोरे लोगन। जिज्जी हमार बार छोड़ दो, नहीं अनर्थ होई जाई। हम बिना एफआईआर के छोड़ब नहीं का जान लिहू। तू जतने हमें पटक पटक मारत बाटी, तू का जानत बाटी, सब जनी तमाशा देखत बाटी। अरे छोड़ दे मोटकी, छोड़ दे, तो गजब मारपीट करे लागे दादा, तू लौकी करती। अरे बाप रे, गजब हमरे घरा महाभारत छिड़ गे दादा। अरे बाप रे, ऐसे कैसे तू इतना हमरे घर का बदनामी कर दी हमरे देवरानी का? तू का समझे बाटी हो? तो हम छोड़ब नाई मोटका, अब यह चक्कर में तू ना रहियो। तो तू हम छोड़ब नाई चटकीला, तू नाई छोड़ब, इतना कमजोर ना समझियो हमें। अरे रामा, इतना जबरदस्ती बल पर ही जीतती बाई मोटकी, इतना जबरदस्ती हो। देखो हमार जनन के देवरनी हमार छेड़ियो करत रही, ऊपर से अम्मा मारती हुआ दादा। रे बाप रे, बिना एफआईआर के हम छोड़ब नाई। छोड़ देते हमें, छोड़ दे रे मोटकी। अरे छोड़ मोटकी, छोड़, छोड़, छोड़ मोटकी। अरे मोटकी, हमरे मुड़वा देखत है कितना तेज हमरे अखिया में लाग गए। मोटकी, मोटकी, उतर, उतर नीचे, उतर, उतर नीचे। अरे बाप रे, हमरे हाथों में बड़ा तेज के लाग गए। मोटकी नीचे आओ दादा, गजब मार होत बतत है, गजब लौकी, गजब ई सवेरे सवेरे केकर मुंह देखे। तू का जाने रहो, तार बरवा हम खींच डारा बाज हम। अरे छोड़ दे चटकीला, हमार बरवा छोड़ दियो दादा, छोड़ दियो चटकीला, छोड़ दियो। तोहरे ही नाते होत बा, रुक जा, तुहे पहले एक मुक्का मार देई। ये ललका, तोहरे नाते होत बा, ई जौन कुछ होत बा। अरे जीजी अम्मा छोड़ दे दादा, इतना ही तेज मुक्का मारी दादा। अरे जीजी अम्मा छोड़ दियो। अरे बाप रे, एक तो हम लोग से गलती हो गई बा, दूसरे इतना बड़ा हम लोग गलती करत बाटी, बहुत बड़ी गलती हम लोग कइ दिहन दादा, माफ कर। छोड़ो जीजी, छोड़ो जीजी, गलती होइ गई, छोड़ो जीजी, गलती होइ गई, छोड़ो जीजी। अरे बाप रे, हमरे घर का जब महाभारत चालू होइ गई बा ददई। अम्मा, हमरे लोग से गलती होइ गई बा, चटकीला जीजी गलती नहीं बा, चटकीला जीजी सही कहत बाटी, हमरे लोग से गलती होइ गई बा। हम कान पकड़ के माफी मांगत बाटी। हम लोग चेक करे जात रहन, देखेन कि अगर नीक होई तो एक ठो तूर लेब, लेकिन चटकीला जीजी पहुँच गई हैं। चटकीला जीजी, गलती होइ गई, माफ कर दियो। अच्छा, इतना बड़ा कारनामा करे तोरे दू जनी गरी, घर में महाभारत छिड़वाए दियो भाई पटीदारी से तोरे लोग।